बतिया है। लिया अम्मा, आइ गए तैयार होइके। अरे अम्मा, तू तो एकदम हीरोइन बनि गए है। अउर नाही तो का, पतोह देखै चलत हई, त हीरोइन बन के ना चलबै? अरे हुआँ सबेरहिन का बलाए रहे 9 बजे का, आ केतना टेम होइगा, कुछ देखत है कि ना समैया? त का करी अम्मा, खाना वाना बनायन, बर्तन मांजन, चूल्हा चौका करेन, तब फटाफट तैयार भयन। यही चूल्हा चौका करत रहि जाबू, आ हुआँ पूड़ी उड़ी छनी होए, सब सेराइ जाए, पकौड़ी उकौड़ी छाने होइए, सब बिना मजा का होइ जाए। अरे अम्मा, अब तो तैयार होइ गए है, चला। कहो हे अम्मा, गड़िया तो नाई देखात बा, कहाँ खड़ा बा फोर व्हीलरवा? अरे मोरी माई हो माई, घरे भुजावे के नाई, बैठी है फोर व्हीलर में, गाड़ी वाड़ी नाई बुक करे है। तो कहो अम्मा, गड़िया नाई बुक करे है तो कैसे चलबू? सवारी से चलब और कैसे चलब? जा अम्मा, जाती हऊ लड़की देखे तो बिना गाड़ी बुक के है, सवारी से जाबू, अब्बे देखिहैं लड़किया वाले तो कवन इज्जत रहि जाए। अरे तैं ज्यादा दिमाग ना लगाओ, जब हुआँ पहुँचब तो हम दिमाग लगाई लेब। देखत हइन वैसे पैसा नाई न, चली 1000-2000 वहू फूकी। अरे जब 100-150 मा काम होइ जाए तो कवन जरूरी बा 1000-2000 फूके का? हाँ? जा अम्मा, पैसा बचावे के मारा ऐसे सवारी से चलबू? सवारी में ऐसे दुनिया भर के धक्का मुक्की रहत है, दुनिया भर के भीड़ रहत है, वही में ना बैठे के मिले ना कुछ। हाँ, हम देखी थी हरदम टेम्पू टेम्पू आवा जावा करत है, जौने में ना भीड़ रहे वहमा बैठा जाए, कौनो जरूरी बा जौने में भीड़ रहे वही में बैठी लिया? कहो अम्मा, ई बतावा, सबेरही से एकदम उछर के माछर भय हयू, कहत हयू आज हम जाब आपन पतोह देखै, खुशी के मारा एकदम फूली ना समाती हयू। और हम तो सुनत हई लड़कियवा बहुत करिया बाय। त का भवा करिया बाय त? का करिया मनई मनई नाई हुअती? हाँ अम्मा, हुअथिन करिया मनई मनई, लेकिन जब जैसे लड़का रहे वैसन लड़की रहे तबै जोड़ी जमात है। अब देवर जी है गोरहर, आ दुलहिन लेउबू तू करिया, ऐसन लागे अम्मा कि रसगुल्ला के बगली में काला जाम खड़ा होइगा बाय। हाँ? अच्छा, अब चलो, ज्यादा कबोधन ना करते, तोरे बहुत कबाइत आवत है, ए नहीं तो। अरे भले लड़कियवा करिया बा, कम से कम 10 लाख दहेजवा त मिलत बा। हाँ? का अम्मा, 10 लाख के लालच में तू करिया लड़की से बियाह कर देबू देवर जी का? नहीं तो का, करिया त बा, बाकी 10 लाख दहेज मिलत बाटे, कम बा? 10 लाख पाई जाब, लाउब घर वर बनवाई लेब, एकाध ठो गाड़ी खरीद लेब, एकाध ठो किराना के दुकान खोल लेब, बढ़िया शान से जिंदगी कटे। और करिया रहे से का हुआ, तो फेयर लवली वबली खरीद के लाके दे दे झिनकुआ, अपन गोरहर होइ जाए। आ यही घरहिन में तो रहक बा, कवन बहिरे जाए बा करिया होए, दिन का दिन गोराबे करे। अब आजकल ही कवन टेंशन बारे दखिनाही, आजकल तो हुआ उ कुल चला बा, मुँह में लगाए लगाए निकवले वाला, अपन उहे लगाए के निकवल लेइहैं, गोरहर होइ जाए। जाए अम्मा, तू तो गजब है। हम तो कहत हई रहे दिया उ लड़की देखे वखे का। कहूँ बढ़िया देवर जी खान लड़की पायु तब वही लागे बियाह किहू। करिया फरिया लड़की से बियाह ना करा। कहीं का चले खोए तो सोझे चलो, और नहीं तो बताओ हम जाई। और ज्यादा नखरा ना करो हमसे। तहूँ तो गोरहरी है। कहीं का लायक अघात है, फिर गोरहर गोरहर ले आई, फिर जौने अघाई। करिया रहे भले रहे, कम से कम घर के टहल तो करी। तू तो अपने फैशन में हरदम चूरी रहत हो। हाँ? बताओ, चलबी कि ना चलबी? नाहीं हम जाई, का करे समय अपन वेस्ट करी? मौका मिला बा बहिनी, जाई चली जाई, नाहीं कहाँ बात चांस मिला था कहूँ जाए वाए का। और जा बहिनी, तो कम से कम मन मीठा खाए के मिलबे करे, चाहे मिले नमकीन मिले, उहे वतना बहुत बाटे। लड़की देखे जात है बहिनी, बढ़िया रसमलाई, छेना, बर्फी, पेड़ा इहे कुल देइहैं। दू चार ठो खाब बहिनी, दू चार ठो लुकवाउब। जात है त कुछ न कुछ फायदा त कमाई के अउबे करब। घरा रहब, बैठी रहब बहिनी, कवन फायदा मिले? जाई, चली जाई बहिनी, कुछ हमहू फायदा उठाई ली। हाँ, तो फिर चला अम्मा, अब तैयार भय है तो चलबे करब। इहे अम्मा सवरिया कइले हुआ तू तो बढ़िया रहा। पैदरे जाम नीक नाय लागत बा। अब्बे चकरौटवा पे ऊ धूरी उड़े अम्मा, ई जवन फेस पाउडर वाउडर लगाए है सब एकदम खराब होइ जाए। तू बाटी दुलहिन, फालतू पैसा फूके कौनो फायदा नाय ना। थोड़ थार पैदर चले के चाही, कम से कम यही बहाने हमार कुछ वजन तो घटे। चौराहा पर ले पैदर चलबे, तब के कैली अब सवारी, तब के फिर उनके खिया से उतर जाब वही सड़की पे, फिर हुआं से पैदर चला जाए। हे अम्मा, एक काम करियो अम्मा, ये हरिया भले पैदर चला, लेकिन उनके घरा ले पैदर जिनी चलियो। रिक्शा वाले से कह दियो छोड़ देइहैं ले जाके घरा ले। अच्छा चलो, चलो अब देखा, जस हुए तस करब, चल। का बताई बहिनी, लागत बा बूढ़ा पैदर चलाए के मारी डरइहैं। चाह समोसा और मिठाई के चक्कर में हम जात हई बहिनी, ना हम जाइत ना। हाँ? अरे पतोहिया तिनची हाली हाली आओ, नाहीं चाय पकौड़ी अब्बे सब सेराइ जाए, बिना मजा के होइ जाए। जा अम्मा, पैसा बचावे के चक्कर मा पैदल चला चला हमका मार डरायो, कहत यहाँ हाली हाली चली, वैसे हमार गोड़ पिराए लाग। अरे चल बब्बा, बढ़िया काजू कतरी, छेना बर्फी कुल मिले, खाइ लिहे, कुल पीरा दूर होइ जाए, टेंशन ना ले। अरे बूढ़ा, तुहे का लागत बाटे कि हम चलत हई लड़की देखे? अरे हम वही छेना बर्फी काजू कतरी के चक्कर मा चलत हई। कब्बे न फोन आवा रहा, सब तैयारी होइ गए हुआँ, सब लखते होइहैं पकौड़ी उकौड़ी छान के। तू हो त अम्मा वैसे है, पैसा बचावे के चक्कर मा पैदरे धई के रियते है, रिक्शा करे होतू अब तक पहुँच न गवा होते। चुपाई मार के आओ और ज्यादा दिमाग ना लगाओ, हरदम तो पैसे फुकावे के चक्कर मा रहत ही। नाहीं तो बहिनी, हम एक एक पैसा सिरजी थी, और ये फूंकब लाग रहा थी। चल, अब तो पहुँचे वाली है, वाह, वह गउँवा देखात बाटे, अब ज्यादा दूर ना चले के बा, बस पहुँच गए हो, जान लिया। अरे मोरी माई, जा बिट्टी, ई तू चिंटुआ के डरेसवा काहे के पहिर लिहियो? तब भौजी तुहे त तही हो कि तहाल देथुआला आवत है, त नीत नीत तपला पहिन लिया, त हम पहिन लिहन टिंटुआ का दलिया थे। आही रे मोरी मैया, अब्बे तोहार बूढ़ा उढ़ा तुहे देखिहैं, ये से कपड़ा पहिरे त का सोचिहैं? हाँ चिंटुआ 8 ही साल का बाटे, अब कहाँ तू 22-23 साल का होइ गए है, ई ओकर कपड़वा पहिन ले हो, कपड़वा ओकर फाड़ डरबू, चड्ढा वड्ढा कुल फाटी गा होए हमें लागत है। नाहीं भौजी, फाट नाहीं ना, एकदम नीमन बाटे, बढ़िया हमले होई गबा, एकदम फिट बाय। अरे जा बैलारा माई, ये से कपड़ा पहिर के तुहार देखवारी होए, तोहार बूढ़ा कहिहैं ई तो पढ़ाई जाती बाटे। ये से कपड़ा पहिर के चली जाबू अपने बूढ़ा के सामने, तो तोहार बूढ़ा तुरंते रिजेक्ट कइ देइहैं, फिर बियाहवा न होए तोहार, बैठी रहबू यही नैहरे में जिंदगी भर। नाहीं भौजी, हमार बियाह होए, हम बियाह टलबे, हम दुल्हा किहाँ दाबे, हम दुल्हा के हाथे थुआउब। हाँ, इहे कपड़ा पहिरबू तो तोहार बियाह होए? अरे जौन सलवारवा समीजिया सियाए के लाही, वका पहिर लिया, तंची ढंग से होई जा, आ तंची मेकअप वेकअप कइ लिया हल्का फुल्का, तौने अबकी बियाह तोहार फिक्स होई जाए। ठीक बात है भौजी, दात है, थलवाल थमी थैल दिया, ओतने बाद हमार बूढ़ा अइहैं, हम त देखिहैं, हमार बियाह होई जाए, हमहू थथुले तली दाब, हमहू दुल्हन ला देथुआउब। अरे बैला रमाई, जातू तू कौनो खान हम छुट्टी पाइत, तोहरे पागलपन से हम एकदम परेशान होई गए हई। बूढ़ा बुढ़ऊ तो अपना चला गए बहिनी, आ इनका हमरे कपारे पे मूंग दरक ताई छोड़ गए। ए नाही तब, जीव के काल हमरे। जतने तो बहिनी धन संपत्ति ना दे के गए, उतना हम परेशान होई जात हई इनके पाछे। अब खड़ी का हो बिट्टी, जा जल्दी तैयार होई के आवा, तोहर बूढ़ा उढ़ा पहुँचइन वाली होई है। तू तैयार होई जा, तबले हम नाश्ता वास्ता बनाई, आ तू ही लइके जाई अपने बूढ़ा के नाश्ता पानी करावे। ठीक बा भौजी, हम जात हई नवा नवा तपला पहिन लेबे, आ ताय बनाई दी, हम अपने बूढ़ा त ताय पियाई देबे। लाई दाय के ताय, आ मुँहे डाल के घुट तथे पियाई देबे। बढ़िया गलम गलम पी लेइहैं। हे भगवान, जा तू पहिले तू तैयार होई के आउ तू बहिनी, ना अब्बे आई जइहैं, तू ये चड्ढा में देख लेइहैं। नहीं भौजी, हम जात हई, अबे फट दे तैयार होई जाबे। हाँ, अब ते हमार बूढ़ा दलूल हमका पसंद ताई लेइहैं। हाँ, हाँ, जा, जा महाराज, जा, जा जल्दी तैयार हुआ, जा। मुझे थादन ते ढल दाना है, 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 मुझे थादन ते ढल दाना है। आज हमला देथुआ लइहैं, आज हमार बूढ़ा अइहैं, हमका देखिहैं, हमका उलूथी पाई लइहैं, हमार बियाह होए, हमहू थथुले दाबे, हमहू अपने दुल्हा थाथे थू। जा बैलरा माई, कैसे कैसे तोहार बियाहवा करे पाइत, जान लिया गंगा नहाई लिया। का बताई बहिनी, ये अपने नंदिया से हम एकदम बहुत ज्यादा परेशान होई गए हई। जानती हो बहिनी, अब तक ले पचासन लड़का के देखवारी कई चुकन। जय जने आई हैं, इनके सहूरे देख के भड़क जात है। केतना हम मिनहा करी बहिनी, लेकिन मनबे नाय करती। कौनो न कौनो हरकत जरूर उटांग पटांग कई दई है, बस भड़क जाई है, भाग जाई है सब। अब की हम ठान ले है बहिनी, चाहे दान दहेज हमें ज्यादा ही दिए के पड़े, तो हम दियब, लेकिन इनका अब की हम भगाए के छोड़ब। ए, नहीं तो, नहीं तो बहिनी, हमर लागत बा, इनका झेलत झेलत हम ही पागल होई जाब। यही के मारे बहिनी, अब की लालची मेहरारू फंसाए ही। जेका बलावत है बहिनी, अब की न देखे का, बहुत लालची है। 10 लाख उनका लालच देहे है, आ 10 लाख कह दिया, लिया बहिनी, आ इनका लइके जा। भले हमार कुछ पैसा ज्यादा चला जाए, चले, लेकिन अब की इनका हम बियाह कइके खदेर के रहब। जाए देखी बहिनी, बैलरा माई पहिरी कपड़ा अपना नीक से कि ना, जाई पहिरा वहिरा दी, नहीं फिर वैसे चली आई है चड्ढा पहिर के। कोहो अम्मा, तू तो पसर के यस बैठ गयो जैसे लागत बाटे मैरिज लान में आए है। अरे चुप रह पतोहिया, बढ़िया गुलगुले गद्दा मिला बाटे, तिनची सुहताई। चलत चलत एकदम पिछवाड़ा पिराए लाग रहा। गद्दा ना हुए अम्मा, सोफा हुए, सोफा। सोफा कहत हिन एका। अच्छा, अच्छा, उहै सोफा। अरे हे पतोहिया, देखत है बड़ा तगड़ा घर दुआर बाटे, बड़ी तगड़ी व्यवस्था बा इनके तो। जब ये सब खुदे इतना अमीर हैं, इतना बढ़िया वीआईपी घर बनवाए हैं, इतना साज सामान कुल रखे हैं, तो का अपने सबका न देइहैं दान दहेज? मने इतना धन संपत्ति बाय, तबे तो 10 लाख देती नहीं हैं। अरे अम्मा, तू तो वही 10 लाख के पीछे एकदम पगलाई गए है। पहले बिटियावा बुलावा, बिटियावा देखा जाए कैसे बा कैसे ना, कि वह धने तू लेके उड़बू। अरे चुप रहू, 10 लाख मिले तो बिटियावा चाहे जैसे रहे, हम बियाहवा कई देब बेटउआ का। एकरे माने अम्मा बिटियावा चाहे कानी रहे, अंधरी रहे, लूली लंगड़ रहे, तब तू बियाहवा कई देबू? अरे तो का भा, कानी रहे त का एक आँखी से देखाए ना, एक आँखी से तो देखाबे करे, बहिरी रहे तब इशारा से सुनबे करे, आ करिया रहे तब क्रीम है ये बा दुनिया भर का, पाउडर लबली उबली लगाई के गोरहर कई देबे। ना ब्यूटी पार्लर पठाई देब हर महीना, जाए वहीं फेशियल वेशियल कराई के गोरहर होई जाए। अकर कुल का हमें टेंशन ना आई ना। अरे दुलहिन जब पैसवा रहे तब जान लिया सब कुछ बाय। अच्छा, सब कुछ चले। एकरे माने अम्मा, खाली धना मिले, बाकी पतोहिया जाए के बाद चाहे तुहे लतियउबे करे, तब चले? और का, चले तो हइये, बियाहवा होई जाए, धना मिल जाए, दुई चार धमाका मारबे करे तो का होई जाए। हाँ? अच्छा अम्मा, ठीक बाटे, बुलाऊ तू घर मालकिन का, आवे कुछ जलपान वलपान देइहैं कि ना? वैसे आवत आवत एकदम गटई झुराई गई बा। अरे रहि जा पतोहिया, तैं तो एकदम जैसे झूंझी हाही दलिद्दरिन, अउते भर में एकदम भुखाई गयो। अरे शांति से बैठा, अब्बे लइहैं। कऊ मेर के मिठाई हुए, आइटम हुए प्रकार प्रकार के, तो टाइम न लागे लावे में। अब बैठाए के गए हैं, आराम से बैठा, अब्बे लइके अउतिन हैं। अम्मा, सही से बैठ जा, आवत ही हैं। खा समधिन जी, मिठाइया खा, पनिया पिया। काजू कतरी, अरे मोरी माई रे माई, पूरा पलेटवा भरी के लाए है। रसगुल्ला, अरे माई रे माई, एक कठरा भरी के रसगुल्ला लाए है। का बताई बहिनी, कौनो बड़ा सामान नाई लाही ना, कठरवा सहित भर के उठाए ले जाई। अरे बहिनी, पनिया पियत जा मिठाइया खाई के। हाँ, हाँ, बहिनी, हाँ, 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 पियत हई। हे अम्मा, खाते हो ना, हमहू खाई। अरे हाँ, हाँ, रुकी रहा, हमारे एकदम तोहरे दलिद्दर पकड़े बाटे। वहीं रुकी रहो, अब्बे खाए। अरे बहिनी, का झूठे परेशान हुए लागियो? मर मीठा ले आयु, पानी ले आयु, हमरे सब खाए पी के तब निकरा रहे। वैसे का हुआ था बहिनी, अब हमरे दुआरिया आए हो तो हमका दाना पानी न पूछब? हे बहिनी, तू पानी वानी पियावे चक्कर में न पड़ा, तू जा लड़की लेके आवा, हमरे सब लड़की देखे आई, लड़की वाला आवा देखावा, पानी दाना त करते रहबे। अरे बहिनी, जब लड़किया देखे आए हो, लड़किया देखौबे करबे, लेकिन पनिया तो पी लिया। अच्छा ठीक बा बहिनी, हमरे सब पानी वानी पियत हई, तू जा तंची जल्दी तैयार करके लेके आवा। अच्छा ठीक बा बहिनी, पिया पनिया वनिया, जात हई हम लेके आओ। हे अम्मा, ई वाला प्लेट हमार। अरे मोरी मैया, देखा दलिद्दरिनिया के, ई त हमार नकिये कटाई दे। धर, धर प्लेट धर। नाही अम्मा, हम एतना कुल खाबे, तू है रसगुल्ला खा, हमका काजू कतरी बहुत पसंद बा। भतार काटा, जहाँ जाबू जाति जनाई देबू। तुही का काजू कतरी पसंद बा, हमहू काजू कतरी पसंद बा। दे हमहू दे आधा दे। नाही अम्मा, उहे रसगुल्ला तू खा, हम ना देबे जानियो। अब्बे मारब दुई तमाचा भतार काटा, कि त दई दिहु, हाँ। चला थई आधा खाई लेबे, आधा परसिया में भरी लेबे, ले जाब घरे खाबे, लड़कन का दई देबे एक पीस। नहीं बे लड़कवा तो पूछिहैं, मम्मी गई रहू काव लाई हो? हाँ? अब हाली हाली खाई ली बहिनी, ना बूढ़ा अब्बे आधा मसक लेइहैं हाली हाली। आही रे मोरी मैया रे मोरे बप्पा, देखा ये हाही का कैसे गबर गबर खाती बाटे, मारे हमार नाक कटाई देई। जा माई, जब काजू कतरी ना देबू तो तुम्हें छनवो ना देबे, कुल हम चलत हई खाई ले। कैसे ना देबू बूढ़ा, अब्बे हम खुदे छोड़ के खाई लेबे। हाँ, पहले एका खाई, अब आधी परसिया में डाई तब बताई। इतना दिन के बाद बहिनी इतना मस्त मिठाई मिली बाटे, भला छोड़ब। राम दे बहिनी, देखवारी करे बूढ़ा जात ही, और मजा आवत है हमार। अबकी बहिनी पच्चीसई दगही आए है लड़की देखे, और जहाँ जाई थी बहिनी बस हम यही मिठाइये पे टूटी थी। हम तो जनबे करी थी बहिनी कि बूढ़ा के मन के लड़की हुए है ना, न ढेर के दान दहेज मिले, न बियाह पक्का करिहैं। ऐसे भले बहिनी मिठाइये के लुत्फ तो उठाई ली। अरे हाँ बहिनी, हर्जा कई के आई थी इतनी दूर, तो कम से कम कुछ तो लाभ उठाई। लिया माई लिया, काजू कतरी न देबी, छनवो न देबे, हम मुँह लगाए के हम खाबे। जब कुल जुठार दिया तो कहाँ से खाबो? आही रे मोरी। जानी भैया, बूढ़ा तो पूरा छनवई लइके जुट गई। लागत बा 5 मिनट में साफ कइ देइहैं कठरवई। लावा कुल बर्फिया हाली हाली भरि ली परसिया में, तब वही लागे छुअरी। ए हाँ, कुल बर्फी डारि लिहन परस में, अब चली छियना मारी। ए अम्मा हे, हमहू का, हमहू का। कहत है चलिन जायु, चलिन जायु, अक्को बर्फी देहे ना है, अक्को छियना हम दियब ना, खाए दे हमका, खाए दे। रह जा बूढ़ा, ना देबू सोझे त टेढ़े त देबू, हमहू मुँह लगाए के खाबै। देखित पतोहू जूठ कैसे खात। आहि रे मोरी मैया, जा हा हाउ, यहाँ जुठार दिहिउ। अरे राम हो, अबहीं का जाए के टंकी फुल भय। जा, तोरे दलदरिन का भला हुए, घरा तो हहप्पन नाधेन रहत है, ई कहूँ जात है तो वहूँ नया एक आदत छूटत है। आवा बहिनी, आवा, आवा, आवा बिट्टी, आवा। अरे हे अम्मा, तोहर समधिन आवती हैं, तोहरे पतोहिया के लइके। आवा अम्मा, पोजीशन लइ लिया, आवा, आवा। भतार काटे जेतना छेना खाए है ना, चला सब तोहार निकारी थी घरे। ए चुप रहा अम्मा, समधिन तोहार सुन लेइहैं त काव कहिहैं। देखा समधिन, ये नहीं हुए। देख लिया नीचे से ऊपर ले, और पसंद कइ लिया। अरे सुंदर त बा हमार पतोहिया, अखिया केतनी बड़ी बड़ी बा एकै। का कही अम्मा, नीक बा? अरे अम्मा, एकै अखिया नाई देखत हऊ, जैसे भेड़ा हा। हाँ, तहार बड़ी नीक बाटे, कुछ चाही, कुछ चाही। भले बा, बड़ी बड़ी आँखी बा हमारे पतोह के। ए अम्मा, हमार कहा माना त चला भाग चली, हमका त नाय पसंद है। चुपाई मार के बैठी रहो, ज्यादा बोलू ना। काहे ना पसंद बा? तू से त नीकिन बाटे। आय है बड़ी पसंद नाय ना। तोहरे पसंद से करब कि हम अपने पसंद से करब अपने बेटवा के बियाह? हमार बेटा तुहे पसंद कइके लाए बाटे, जिंदगी झेलत हई, अब की हम अपने पसंद के करबै अपने बेटवा के बियाह। तू से अघात हई, कम से कम ई त भले रहे। देखा समधिन, तोहरे सामने लाके बैठाए दे है, अच्छे से देख सुन लिया। बाद में ई ना कहे खोए कि हाँ हम देखे नाय रहन। नाय नाय बहिनी, लड़की हमका पसंद बा, एकदम ब्यूटीफुल। अरे हे अम्मा, देखम त ब्यूटीफुल लगतिन बा तुमका, कम से कम कुछ पूछ जाँच लिया, देखा खाना वाना बनावे आवत है कि नाय। तै चुप रहू, ज्यादा पिटिर पिटिर ना कर, अब्बे हम पूछ लेब जौन हमका पूछे क होए। ए बिटिया, तोहार नाव का बा? गुलजारा, गुलजारा नाव बा बहिनी इनके। गुलजारा? ई कवन नाव बा दादा? बड़ा सुंदर नाव बा, गुलजारा। बहुत बढ़िया बहिनी, हमें लड़कियो पसंद बा और लड़किया के नउवो पसंद बा। अरे अम्मा, पूछा खाना वाना बनाई लिया थी कि खाली नउवे सुन के उड़ै लागी। ए बहिनी, खाना वाना बनाई लिया थी, बर्तन वर्तन माज लिया थी? हाँ समधिन, खाना वाना सब बनाई लिया थी, देसी से लइके विदेशी तक। अब चौका, बर्तन, झाड़ू, पोछा, कपड़ा लत्ता सब साफ करे जाना थी। ये नहीं तो घरे सारा कमवा करा थीन, हम थोड़ा कुछ करी थी। चला ठीक बा बहिनी, ऐसन पतोह हम चाहतीन रहन है। देखा बहिनी, ये नहीं हमारे एकलौती नंदी है, हमार बूढ़ा बुढ़ऊ नाय है, सारी जिम्मेदारी हमरे ऊपर बा। हमहिन का देख सुन के करे बा इनके शादी बियाह। यही के मारा हम कौनो चूक नाय छोड़े चाहवैया है कि कौनो इधर उधर कइके बियाह कइ दी। बढ़िया हम रिश्ता पाउब तबे बियाह करब अपने नंदी के। यही के मारा तोहरे घरे हम रिश्ता देखे है, काहे से हम पता किहन है कि तोहार घर दुआर सब बढ़िया बाटे, लड़का तोहार ठीक ठाक बा, और आपो सबके स्वभाव बहुत अच्छा बा। सही सुने हऊ बहिनी, हमरे घरे जाए तोहार नंदी राज करे राज। अच्छा हे बहिनी, पढ़े वढ़े हऊ, केतना पढ़े हऊ? हाँ हाँ पढ़े हईन, एमए ओमए कुल करे हईन। केतना कहिया बिट्टी बोलिउ ना, हमहिन बताओ, मुँह खोलिउ ना आपन। ठीक बा भौजी, हम बोलबै न तालब, ताहे देथने पुथी है, तू ही बोला दवन बोलै थुए। बार बार लड़किया भौजाइये बोलत बिया, लड़किया के बोलाई ना दियत बिया। का जानी बिटिया गूंगी तो ना है ना, हमें तो मामला गड़बड़ लागत बा। ए बहिनी, हरदम हरदम तुहिन बतावत ही हऊ, एक आध दाई लड़किया को बोलै दिया, वो नहीं बतावे दिया जवन पूछा जाए। ए बहिनी, चाहे हम बताई चाहे ये बतावे, बतिया एक्कै भाई। अब यह जान ले बहिनी, कौनो चीज के कमी नाय ना इनके अंदर, बहुत सीधी सादी है ये, ज्यादा बोलती बोलती नाय केहू से। अरे तब कम से कम जवन पूछा जात बा ओतना तो बोली है, ओकर जवाब तो देई है। अच्छा ठीक बा बहिनी, पूछा पूछे खोए जवन पूछ लिए। तब अरे सिलाई उलाई सीखे है यो? थिलाई? थिलाई उलाई हम ना थिथे हई। हमार भौजी हमार तपला थिलाथिन। वाह दिया खाए अम्मा, ई तो ततलाही बाय। अच्छा त चुप रहो, ज्यादा दिमाग न लगाओ। तो का भवा ततलाही बाय त? चेहरवा त नीक बाय। हाँ? केतना तुहे मिनहा कह रहन बोलिउ ना, लेकिन तबा तू बोली दिही। ए बिट्टी, ई बतावा, ब्यूटी पार्लर वालर सीखे हयो कि नाय? बोलिउ ना बिट्टी, बोलिउ ना। बतावा बिटिया, ब्यूटी पार्लर वालर जात हियो? सीखे हो ब्यूटी पार्लर की पार्लर में जात हो थ्रेडिंग ब्रेडिंग बनवावे? हे बूढ़ा, हरदम हरदम हमसे पूछा ना, हमार भौजी मिनहा तलत हई, हरदम हरदम हमका बोलवावत हई, हमका हरदम हरदम बोलवाव दी। हाँ। लिया अम्मा, तब ना त अब बनी। यही तोतलाही से बियाह करबो भैया का? अरे देवर जी एसे बियाह करिहैं? कहत हई अम्मा उठी जाए, भागी चला। हे नहीं तो, हरदम हरदम तादनी ता पूछा थी। अत्ता दाम ना पूछी पाऊ तू, दवन दवन पूछे तू, ऐ। या अम्मा, हमका तो बिल्कुल ना पसंद बा ई लड़की। चला भाग चला अम्मा। देखा बहिनी, तोहार नंद तोतलाती बाटे, हम ना करब अपने बेटवा के बियाह। ये सजिन कहा बहिनी, जान लिया बहुत उम्मीद कई के तोहरे खिया हम रिश्ता लगाए है। दान दहेज तिनची और ले लिया, लेकिन कई लिया बहिनी बियाहवा। केतना दियबू दहेजवा? अरे अम्मा, का झूठे पगलानी है यू? का दहेज दीहैं तो तू यही पगली से बियाह कई दियबू? तै चुप रहो पतोहिया, ज्यादा दिमाग ना लगाओ। देखा बहिनी, तू 10 लाख देब कहे रही हू, तो 10 लाख में तो हम ना बियाह करबै इनसे। कुछ और बढ़ावा तो कुछ सोची। ए समधिन, तू 10 ना 20 लाख लइ लिया, लेकिन बियाहवा कइ लिया अपने बेटउवा के हमरे नंदिया से। जा, हम तुहे 20 लाख दहेज दिहन। तब ठीक बा बहिनी, एकदम बियाह जान लिया पक्का। जा अम्मा, पगलाइ गए हउ का? 20 लाख के चक्कर में देवर जी का जिंदगी खराब करबू? यका पगली के लइके चलबू पतोह बनाई के? तै चुप रहो पतोहिया, ज्यादा बोल ना। हम जौन करते ही हमका करे दे। अरे 20 लाख मिल जाए, बढ़िया 10 लाख के वीआईपी घर बनवाए लियब, और गाड़ी खरीद लियब, बढ़िया ब्यूटी पार्लर में अपन बार बार सेट कराए लियब, बढ़िया गहना नीक नीक खरीद लियब, खूब बढ़िया हाव भाव से रहबे। 20 लाख में अपन ठाट बाट बढ़िया बनाई लियब, हमार कुल शौक पूरी होई जाए। खाली तोतलातिन त बाटे, बाकी खाना वाना बनौबे करे, जवन करे के बा कुल करबे करे, कवन टेंशन बाटे। अरे हम तो कहत हई तोतलही बा भले बाटे, तै झगड़ा करत ही त बहुत गरियावत ही। ई झगड़ा करे त कौनो फर्क न पड़े हमरे, काहे से ई जवन जवन बोले हमरे समझाइन में न आए। हाँ?